कहो बनवारी भैया, यतना गोहूँ हमरे काट गवा गए यार, तोहरे घरा से भौजी पनियो नियो नाई लेके आई। मने तू कहे रहो का कि कुछ ना लेके आई? मर्दे, इतना कुल गेहूँ काट उठा। अब यार घाम होइ गया है बहुत तेज, अब हिम्मत नाई है काटे के। अब चलो चली घरे, चाय पानी पी के नाश्ता वास्ता करके अब संझा का आवा जाई काटे। बहुत होइ गया यार, इतना घाम लागत बा कि काव बताई, हिम्मत नाई है काटे के। अब चलो घरे यार। ना तो मर्दवा तू समोसा वमोसा मंगायो, कुछ चाय पानी मंगा लिहे होते तो थोड़ बहुत और कटत। अब भूख लाग है बहुत तेज, अब चलो घरे। सही कहत है सुखवा ते, आज मूड खराब बा मोटका के ऊपर। हाँ, हाथी अस बाटी, खाली एक थरिया पेल लिए घरे बैठी हैं। मोटका उनके कुछ देखात नाई बा, यहाँ खेते मर जाइत है हमरे काम करत करत, और न मोटका का खाली खाए का और बतकही करे के चाही। चलित है आज घरे तब बताइत है मोटका का। नाही भैया, झगड़ा लड़ाई ना करो चाहे पानी कत्ती, और सजवा ले आए के फिर कटाई दे तोहर गेहुआ, लेकिन झगड़ा लड़ाई ना करो। नाही नाही, बात तोहरे भर नाई बाय सुखे, मूड आज हमार खराब बाय। जब सबकी सबेरे घर से निकरन है हसीना ननवा से, तो कहन है कि चल गेहूं कटाई ली, तो कहा थी चलो आइत है। यहाँ आधा खेत कटि गए, अबहीं तक हसीना ननऊ के पता नाई बा मोटकऊ के, भैंसियऊ के। चलित है आज तो बताइत है। आज वनके हम दहिया अहर दियब। खाली बस खाए खाए जौन बतकही वनके आवत है ना, हसीना ननऊ के, आज वनके दहिए जानी। मूड बहुत खराब बा सुखे। चलो तो, भूख तो हमरहू लाग है, मैं घरा बैठ के काव करत ही वह, ई नाई कि चाय पानी कुछ भेजवाई देई। चल तो चल, आज बताइत है वन्हा हम। या मोटकी भैंसिया हसीना ननवा, ते का करत है या घरा में? मोटकी, या मोटकी, निकर बहरवा निकर। का हुए, हाँ? जबनिया संभाल के बोले ना, इज्जतिया पनिया उतार लिए भी हो, जान लियो। निकरो तू मोटकऊ, निकरो तो बताइत है घरा में से आज। तोहार बहुत ज्यादा दिमाग खराब होई गा है। खाली घर ही बैठ बैठ खाए खाए पियल पियल तू बौराए गई हो और कुछ नहीं। तोहार दिमकवा ज्यादा कुछ खराब होइ गा है। कहाँ है रे मोटकी, निकरते काहे नाई? का हो नरियात हो, हैं? का नरियात हो? जब गेहूं काटे गए रहन मोटका, तो तुहसे कहे रहन कि कुछ नाश्ता पानी भेजवाए दिहु, हैं? खाली बा तुहें सूते और खाए से एक थरिया पेल लिहे, सो से कोनो फुर्सत बाय? हाँ, वही खेते में भूखे मर गए हमरे, हमहू सुखवा, दोनों काटत काटत गेहूं दिमाग खराब होइ गया, इतना घाम होइ गया, एक लोटा पनियो नाई तू मोटका पहुंचाए पावत रही हो। का करत रहे रे घरा, का करत रहे तै? देखो झिनकू क बप्पा, अंगुरी तो उठा के हमसे बात ही ना करे, हम कहूँ तितली छाहे नाई बैठाए हो, जानियो? का करत रहन घरा? सबेरे उठेन है, चौका बर्तन करेन है, और चौवा चांगर ले जाए भिड़ाएन है, हैं? 10-10 ठो जौन छगड़ी बकरी जियाए हो, भैंस गोरू जियाए हो, का के खियावत है? तोहार दादा या खियावत है? और ज्यादा हमसे अंगिरायो ना, हैं? जान परत है हम आरामवे करत रहन, पनवे का बीरा कूची थई नहीं। गेहूं काटे चला गए हैं कि माँ जान परत है पहाड़ उल्टे गए रहे। ज्यादा दिमाग हमार खराब तू करियो ना। अब तू काम करत रहे तो हम सत्यार घर बैठ के पान के बीरा नाई कूचत रहन, जानियो? अरे तो मोटकी, तोका इतना दिमाग तोरे अंदर नाई है, तोका ई नाई सोचे के चाही कि दुई जने गा है काटे गेहूं, तो मने चाय पानी भेजवावे के चाही कि नाई भेजवावे के चाही? उतना दिमाग नाई तोर काम करत है रे मोटकी भैंसिया। दुई दाई कलुआ गोहरान है कि लई जा, लई जा, पानी दे आओ, अब्बे अउते होइहैं, चिल्लइहैं बिना मतलब के। लेकिन वो दहिजरा पूत नाई सुनी से, अब तू दहिजरू पूत हर खटिया निकरे, जब पियास लाग रहा तोहरे, तब फोनवा लइके गए रहो, फोन नाई कह पावत रहो, तो भेजवाए जो पनिया, या वहाँ तुहे कहूँ न ले आओ, उ नाई मिला कि कहूँ पी लियो, घर जात रहो, तो एक लोटा पानी लिहे गए होते हो, तो कुछ होई जात तुहे, हैं? खाना दाना कुल बनावत बनावत हमार हालत खराब होई जात बा, और तोने पा हो तू दुनिया भर के बतकही करे हमसे। ज्यादा कुछ बोलेउ ना, नहीं दिमाग हमार खराब करियो ना। एक बात बता दी थई। अरे त कलानाथ के नानी, जब तुहें कहे रहन कि नाश्ता पानी भेजवाई दिहियो, त तू का करत रहियो घरा? देखो झिनकू बप्पा, एक बात तुहें बता दी था, हमरे नैहरे पे, हमरे बापे महतारी के ऊपर तो चढ़ेउ ना, नहीं तो जान ही लियो, हमसे बुरा केउ होई नहीं, बता दी थे तुहें हम। फालतू तो बतकही हमसे करियो ना, जानियो? दादा रे दादा, ये गेहूं काट के आए हैं कि जान परत है पहाड़ उल्ट के आए हैं, जिए नहीं दी हैं। बिहान से तुही घरे चौका बर्तन करो, हम जाए के गेहूं काट लेबै, जानियो? और हमरे नैहरे वालन के ऊपर उल्टा सीधा कुछ इल्जाम न लगाओ, गारी न गरियाओ, नहीं तो हमसे बुरा केउ होई नहीं। पकड़ चचवा दबाई दे, वही लागे मरी मुराई जाबो, दहिजरू पूत हर खटिया निकरे पंसेरऊ। जाए दो बनवारी भैया, का यार बिना मतलब के बतकही करे हो तू, हाँ? अरे कौनो कामे में रही होइहैं भौजी, नाई ध्यान दिहे होइहैं, तो तू यार वकरे कत्ती मार के पूरा उपद्रव ना दे हो, छोड़ो जाए दियो। नाहीं, नाहीं सुखवा, यन्हें जाए ना दियब, यन्हें ऐसे नाहीं मनिहैं, रुकि जा, यन्हें बताइत है हम। हमार मुंगरिया कहाँ बाय? तू कलानाथ के नानी अस नाहीं मनबू, रुकि जाओ, तुहें बताइत है। अरे तो झिनकू बप्पा, यक्को मुंगरी परि गए तो इज्जतिया पनिया तोहार हम छोड़ब नाहीं हो, जान लियो। नाहीं तू का करबू, का करबू कलानाथ के नानी, रुको बताइत है तुहें हम। लियो, अब तू मनबू, अब मनबू तू। हाय रे मोरी मैया, दहिजरक पुतवा मार डारी, बचाओ रे बचाओ, का हुआ दादा नाहीं मार डारी। जाए दे बनवारी भैया, काहे यार तू बिना मतलब का भौजी के मारत बाटे हो यार? नाहीं, नाहीं, यन्हें तो आज सबक सिखाए के रहब। सुखे, तू शांत रहो, तू आज देखी थे के यन्हें बचावे आवत है। यनके जवन बहुत दोनों जनी बाटी ना, दखिनहा और ललका, आवे वनहू लोग तब वनहू लोग का बताइत है, वनही लोगन के दिमकवा खराब करे ही। खाली यनके घर के बतकही, वनके घर के बतकही, दुई झोंक बतुआए का और कौनो काम यनके लोग का देखाए नाहीं परत है। आज आवे तो वनहू लोग के इज्जत पानी हम बनाई दियब। अरे दहिजरा का पूत, तोर खटिया निकरे तो का भगवती माई हेंगा के लइके जाए मारिस, मुड़वड़वा फोड़ डारिस दहिजरा का पूत। अरे बहिनी तो सुनत हो, बाबू बचाए लियो, दादा नाहीं मार डारी आजी। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, का हो बड़े जने, तोहरे एतना अकिल नाहीं है, हैं? जिज्जी एतना काम करत ही, एतना दौड़ धूप के काम करत ही, तू मुंगरी उठा के उन्हें मारत हो, हैं? ई शोभा देत है? हाय रे मोरी मैया, मारिन मुड़िया उड़िया फोड़ डारिन जिज्जी, ए जिज्जी। देखो बहिनी बोलतौ नाहीं ही, और वही फरवा के ऊपर, कल्टीवेटरवा के ऊपर मुड़िया परा है, देखो दादा घुसर उसर तो नाहीं गए, हैं? जाओ बड़े जने, तुहें काव कहे, मने ऐसन मारे चाही। बहुत बेकार मनई हो तू जिज्जी, ए जिज्जी। अरे बहिनी ललका, अरे बहिनी ललका, बचाओ नाहीं मार डारी दहिजरा का पुतवा आज हम्मै। पंसेरवा की आवा घुनावा दहिजरा का पूत या का नदी गाड़ू। बड़े जने देखो, ई आदत तोहार ठीक नाहीं हुए, हैं? मने काहे तू बड़की जिज्जी के मारियो है, हैं? कौन ऐसन गलती कई दिही है कि तू एतना उन्हें मार दियो दादा? ई आदत तोहार ठीक नाहीं हुए। हाँ, एतना माहू माहू बड़की जिज्जी काम करत रहत ही, कौनो चीज के कमी कसर नाहीं होए देत ही, लेकिन तू ना सुधरा हो ना सुधरबो। मने कौन ऐसन गलती होई गा है जौने कति तू मारियो है? कौन ऐसन गलती कई दिही है बड़की जिज्जी जौन तू मार दियो है? हैं? बताओ हमें। नहीं, नहीं, ई आदत तो इनके बहुत गलत है बड़े जन के, सही बताई तो बहुत गलत है। ललका दखिनहा तोहरे लोग हटि जाओ, ना ई मुंगरिया पर तोहरहू लोग के ऊपर पड़ सकत है, जानियो? आही पैरवी करे तोहरे लोग इनके। तोहरे ही लोग के संगत में अब बर्बाद भई हैं, खराब होइ गई हैं। इनके चुगलाई, उनके चुगलाई, इनके दुतलाई, दूसरे घर के कहानी लाए लाए तू हमरे घरे तोहरे दोनों जनी समझावत हियो ना। भाग जाओ ना, अब हम मुंगरिया तोहरे लोग के ऊपर परी। देखो बड़े जने, हद में रह के बात करियो, जानियो। मुंगरिया मार दी है, ऐसे तोहरे हिम्मत में मार दिया बाओ। अंगुरी उठा के दिखाई दे तब देखई। बड़की जिज्जी के मार सकत हो, हमरेन के नाहीं मार सकत हो, जानियो कि नाहीं? रुकि जाओ, तोहरे लोग नाहीं मनबू तो रुको, तोहरहू लोग ले लो परसदिया, तबई जाओ। अरे बहिनी दखिनहा भागो नाहीं दादा मार डरिहैं नहू। हाँ, आज इनके ऊपर भूत सवार भय बाय। मार दिहैं कहूँ मुंगरी लेके हमरउन का मूड़ फूट जाई। भागो बहिनी भागो। हाँ ललका जिज्जी भागो, जल्दी भागो। काहे भाग लिहू? ले लो परसदिया तब जाओ। आही पैरवी करे आए रही। आओ, बहुत तोहरे लोग यहर वहर के चुगलाई दुतलाई करत हियो ना। इनका मन बढ़ि गए बा और कुछ नहीं मोटका के। आज इनका हम अच्छे खातिर भाव कइ दिया भाई। अरे मोर माई हो, अरे दहिजरा क पुतवा मारिस हथवा गोड़वा कुल तूर दीस। एका भगवती माई लूट के लइके जाए कि हवा के। अरे बाप रे, अरे भैया केहू डॉक्टर वॉक्टर के बुलाई दियो, नाहीं मरी जाब हम, मरी जाब दादा, मार डारी दहिजरा क पुतवा हम्मै, मार डारी, अब नाहीं बचब, अब नाहीं बचब। अरे हमार दुइ ठो सुख दुख के साथी आ रही, उन्हों के मार मार भगाई दी दहिजरा क पूत। रहे दो बनवारी भैया, तू मर्दे एकदम बहुत बेकार मनई हो यार। यस कहूँ मारे चाही, हैं, मारियो मूड़ उड़ फूट गया, अब मार तो दिहे हो, दवैया अपने करावे लेके जाबो कि नाहीं जाबो, हैं? गुस्सा यार तुहें कंट्रोल नाहीं कर पावत हो तू। रहे दो, धरो मुंगरी धरो, नीचे धरो। यार भौजी मार डरबो का? नाहीं, नाहीं सुखवा, तै बोल ना, दवाई हम भले कराई, लेकिन यनके अच्छे से आज हम खातिर भाव कइ दिया भाई। ये बहुत बौराई गई हैं। कौनो काम कहो, तब कौनो काम ये सुनिहैं नाहीं। दादा माई के ऊपर इनके ना चढ़े। देखी था इनका दादा माई आवत हैं, बचावत हैं इन्हें। अरे इनका हम सुनत, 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 सुनत एकदम जीव पाका होइ गा है हमार। कौनो चीज सबेरे उठिहैं त कहिहैं, "जाओ झाड़ू लगाई दियो, बर्तन मांज दियो, कपड़ा धोई दियो।" कुल काम हम करब, ये महारानी बन के सुतिहैं और जाए गोहुओं हम काटी। यह खाली खाना बनाई देत ही, बर्तन कुल धरे होइहैं हमही कत्ती मजवावे कत्ती। भई ही ये एकदम बलिस्टर। आज इनका अच्छे से खातिर भाव हम कइ देबै, मेहमानी इनका बनाई देबै। बहुत दिमाग खराब कइ दिहिस। कचाइ गए रहन हम, तब ई कदम उठाएन है। झिनकू बप्पा, गलती होइ गई, अब ऐसा नाहीं होई, अब ऐसा नाहीं होई, ना मारो, ना मारो। अब हम तुम्हें खाना दाना कुल बनाई देबे, हम नाहीं बर्तन वर्तन मजवाई, हाथ जोड़ी थई, गलती होइ गई, अब नाहीं कुछ कहबे हम। हमें माफ कइ दियो, लेकिन मारो ना दादा, मारो ना। अब फिर बर्तन हमसे मजवाइबे, खाना बनवाइबे, झाड़ू लगवाइबे? नाहीं, नाहीं, कुछ नाहीं कराइब हम, हम ही अब कुल कइ लेबे, अब कुछ नाहीं कहबे। हाँ, तो ऐसे रहियो, नाहीं मुंगरी फिर उठ जाई। दिमाग खराब कइके धइ दियो। जा जल्दी खाना लगाओ, आई थई खाना खाई, हाथ गोड़ धोई के, भूख लाग है। जा जल्दी जा। हाँ, हाँ, जाई थई, जाई थई। जाओ बनवारी भैया, यस तू भौजी के मार दिहो यार। अरे वन्ना मार के सोझ करी थे तबे वो सुध नहीं, नाहीं वो हमरे मुड़े पे सवार होई के तांडव करे नहीं, तो का जाना थे वन्ना। अच्छा ठीक है बनवारी भैया, हम चली थई, हाथ गोड़ धोए के अपने घर ही खनवा खाई ले, बस संझवा के 3 बजे बतायो, तब चल के गोहुआ कटवाई देबे। खाई ले यही खनवा बे, बनाए तो ही। नाहीं, नाहीं भैया, हम चली थे, चंपा बनाए बाटी, खनवा खाई लेब घरा, हाँ, और संझवा के हमें बुलाई लिहो, बस चलब कटाई के कुल आई जाबे, ठीक बा? ठीक है, अच्छा, जब नाहीं मनबे तब ठीक है, जा, लेकिन आई जाए भैया संझवा के, चल कटवाई दे गोहुआ, पानी बुनी परत बा, नाहीं तो दाएं वैली, नाहीं तो कहूँ पानी वानी बरस गए तो बेकार होइ जाई कुल। बहुत मन बड़ होइ गई। हाँ, बनवारी से इनका होशियारी चली, हमरे मूड़े पे सवार होइहैं, मार के हाथ गोड़ तूर दिया भाई। तो भैया वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो, और चैनल के हमरे सब्सक्राइब कइ लिहो, फॉलो कइ लिहो, और कमेंट कइ लिहो, और शेयर कइ दिहो। और अगर फेसबुक पे देखत हो तो फेसबुक के फॉलो कइ लिहो, इंस्टाग्राम पे देखत हो तो इंस्टाग्राम के फॉलो कइ लिहो। तो ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब करो और लाइक करो, शेयर करो। तो खुश रहो, मस्त रहो, ऐसे बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। चलित है हमहू खाना वाना खाए।